हाँ, का है मलकिन? का कहत है, मिस्त्री छुट्टी मांगत है? या ससुरऊ का बताई दे, अबहीं कौन छुट्टी होइ जाई? मने जब 30 महला के बिल्डिंग है, अबहीं आधे टाइम मजूरी करिहे तब वैसे का? अरे फोन दो, फोन दो। का है मिस्त्री, का दिमाग उमाग खराब है? हाँ? यहाँ अपने ड्यूटी पर चला आए रहे तो तुम्हें कहे छुट्टी दे दे मेहरारू देख के। अरे वैसे नाहीं पैसा कमाए है भैया, बड़ा मेहनत लागत है पैसा कमाए में यहाँ। अरे बताओ का यार, बिल्डिंग किराए पे देनी है अगले महीने, एग्रीमेंट साइन है ना। चलो चलो, बात करो यार, हम एक बात तुम्हें नहीं लाना, ले बात करो यार। अरे का यार, मिस्त्री फरार समझाए हुआ, मेहरारू देख के भड़का हो यार। अरे हियाँ कामे पे चला आयन, नहीं तो एक एक मिनट का हिसाब लेतन, ऐसे थोड़ा है। काम करब, अगले महीना में वो बिल्डिंग हमें किराए पे एक ठो कंपनी वाले के देक है। हाँ, ठीक है, रखे थे। सारा हिसाब काट ले भाई, हाँ, तेरे के। पैसा फ्री में आवे है मनो। ए, ए, या, या। हाँ भैया। या, ला, 10 रुपया निकालो। हैं? 10 रुपया निकालो। ये 10 रुपया कैसे? अरे यार, क्या था? मैं देखो, मांगी थे भीख यार, और का? हम लोग भिखारी हो भैया, भीख मांगी थे। भिखारी हो? ला, 10 रुपया लाओ। अरे यार, पैसा तो ना है भैया यार, तो काल ले लियो भाई। हैं? पैसा नहीं है? ए, मार सारे, मार, मार, मार। अरे, अरे दादा, ये का यार, ये का? मने मारत का हो भैया, पैसा ना है तो यार। पैसा, ऐसा तोहरे साथ काल, काल पता नहीं कितना दिन ने काल करत है। काल के चक्कर में साला पूरा धंधा मंदा चलत है। धंधा मंदा का यार, बिल्डिंग वैसे नहीं, अब ले चार मंजिला घर और चढ़ जाता। हाँ। अरे छोड़ो यार मेरे भाई। हाँ, ए, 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 पकड़, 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 पकड़। पैसा देबे कि मारी? भाई ना है यार, जबरदस्ती के भीख मांगत है यार, आखिर मार, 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 मार। जबान लड़ाई बे, जबान लड़ाई बे। अबे, कर्जा है, तुम्हें कहाँ है? सुन बे, हमार एरिया है, हम जहाँ चाहे तहाँ ऐसी भीख मांगे। और तो कर्जा हो गया तो हेरे कहाँ जाबे? पैसा लाओ, निकाल पैसा, जल्दी निकाल। मोबाइल नंबर बता, मोबाइल नंबर बता, बता, फोन करब काल। मोबाइल ना हम चलाई थे भाई। हाँ, फिर मार, फिर मार, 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 मार। देबे ना देबे पैसा, बताओ। अरे भैया, जब कहता है यार, आज हमरे ना आया, काल ले लो मेरे भाई। काहे मारत हो भैया? अरे देखो काका, देखो, ये लोग मारत है हमें भाई। अरे भैया, अरे पैसा नहीं देते, मांगे थे भैया 10 रुपए हमारे। पैसा नहीं दिए थे? हाँ। अरे दे दियो यार, बेचारे गरीब हैं, उधार लिया हो तो उनके पैसा देव जाए न रे। अरे काका, उधार उधार हम नाहीं लिहन, ये लोग भिखारी हुए हो, भीख मांगत है, हम कहन कि भैया काल ले लियो, तो मारे लागे तुरंत हमें। अरे, ई कौन दबंगई हुए भैया, हाँ? काहे ऐसे ऐसे दबंगई के पैसा मांगबा? हाँ, बताओ। का यार चाचा, तुहू लंतरानी चापै लाग्यो। अरे धंधा हमार हुए तो धंधा के साथे कौनो खिलवाड़ थोड़ो है। धंधा। तो मने भीख मांगत हो तो भीख घेतिन मांगबो कि मार के लेबो हो केहू से? ए चाचा, मने आज कहत है, आज नाहीं काल ले लियो, मने ऐसे ऐसे में पता नहीं कितना उधारी बाकी है, यही लिए हम लोग गरीब बना घूमे थे ना, हमले करोड़पति हो जाते हैं, और का? अरे तुमसे कोई उधार लिया है जो उधारी बाकी है? चाचा, पैसा तू दो, तू दो, दोनों जने दोनों जने दो। अरे यार, पहले जा यहाँ, परेशान ना करो, चल भैया, चल, घरे चल, हो देखो दादा। ए, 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 पैसा ना देबे। ए, ए, भाग ले, भाग ले, भाग ले, बहुत पकड़, पकड़। आवो। हाँ, इनसे लियो। हाँ, इनसे लियो बताए। अरे, उन्हें तो बहुत मारते ना निकल जाते तब अब। भाग गए, भाग गए, कौनो बात ना है। हे। हे। लाओ, लाओ, 10 रुपया लाओ। लाओ, निकालो, हाँ। कैसे 10 रुपया अभी है? अरे, भीख मांगे था यार, 10 रुपया लाओ, दो यार, डालो, कुछ दान करे अल्लाह के नाम पे। पैसा तो नहीं लाए हैं भैया, खेते में आए ना, बिया देखे। हैं? पैसा तो नहीं रखे। पैसा नहीं रखे हो? पैसा नहीं रखे हो तो कपड़ा लत्ता निकाल दो। कपड़ा काहे देबे हो? कपड़ा तो हम का पहिरबे तुम्हें दे दे। हैं? ए, तेरे मत, मत, मत। अरे तू नहीं जानता हम कितना बड़ा भिखारी है। जे आज मिले, आज कैसे बोहनी कैली हो यार, जैसे मिलत हो तकरे रुपये नहीं रहत है। निकाल कपड़ा, निकाल, तो निकाल, साली निकाल, जनता निकाल, निकाल। काल ले लियो भैया, पैसा आज नहीं है। काल ना। चप्पल ही मारे बब्बे। निकाल कपड़ा, निकाल, निकाल। निकाल, निकाल। जबरदस्ती है, हम बुला ले अपने घर से आदमी ज्यादा चिल्लाए। ए, बला, बला। ए, मार, मार, हाँ, बला, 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 अरे बाप, बला, अरे बाप। निकाल, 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 निकाल। निकाल। निकाल, निकाल। निकाल थे, निकाल थे भैया, निकाल। ए, तू हमें नहीं जानता। ए, साले, मैं बच गया रहा, ये ना बची हैं। मूड खराब कर दे, हाँ। सबेरे सबेरे बोहनी खराब कर दी, तू लोग ना मिला यार। अरे यार, यही तो कही था, यहू पर नहीं ठहरा, कपड़ा लेके परत है, चलो, कौनो बात नहीं। कपड़ा ले लीजिए, हगनू पहनिए ना। हाँ, अपने हगनू, हाँ। जे घर बाहर है अपन। तब और का? हाँ, हाँ, चलो ठीक है। उन्हें देहु आपके त्योहारी ना दिन जाही, कपड़ा दे दिन जाही। बात करत है, अब हाँ। हम लोगन तो चाही ना, हम लोगन यही में काम चल जाता है। चप, चप। तो दिहा देते, लेकिन जे हम मिल गए तो हम मारब बहुत। मत, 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 का गुरु? आज यार कमाई भवा ना यार, कौनो पनौती लगाए दे। अब लग रोटी फोड़ जात तो जान लो के हाँ, हाँ, बड़े आराम से 15-20 हजार रुपया, 2000 की 15-20 हजार रुपया। अच्छा, देर ना करो, गोहराओ यार। ए मलकिन। ए मलकिन। निकले। का भैया? हाँ। का हो? का तू का का हो दगावल सार निहाय घूमत हो, कोई घर में मेहरारू गोहराव बढ़िया। और का? गरम हाथों से देती यार, हाँ। तो मजा आई जात। कोई बोहनी ठीक ठाक होए। अरे यही बात के तो भैया रोना है। हैं? कि नरम नरम हाथ से कोई रोटिये बनावे वाला ना है, बियाहवे नहीं भा। बड़ी परेशानी वाली बात है तब तो हो। हैं? उतार दीन जाइन है अंदर में। बहुत सही जुगाड़ है। अभी बताओ इनसे कि का हम भीखे नहीं मांगी थे, वजह ही सखाई करी थे। अरे, का बा भैया, लाई थे भिक्षा देत थे। रुको, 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 भीख अब तो बादिन दिहो, तोहरे ऊपर आइगा, हम मैं तरस हो बहुत दया। हाँ? हम घाट घाट के पानी पिया है, कौनो भीखे नहीं मांगी थे कि भीखे ले। हाँ। वजह सखाई बहुत बम्पर करी थे, चुड़ैल चाटा तो दूर भागत ही हमसे, और कोई कौनो काम बिगड़ा हो तो 1 घंटा में बनावे के क्षमता रखे थे। भैया, एक बात बताई? हाँ। बस देखुआ बहुत आवत है, हाँ। लेकिन बियाह पटीदार नहीं हो जाते। कौनो मेर कह दो बाबू, बियाह हमार हो जाए, जवन मांगो पार्टी में तुहे मुँह मांगा पार्टी देबे। तो देखात है हो गुरु, नक्षत्र घर के गड़बड़ देखात है, घर से भीखो नहीं ले लाखे हो लागत है। हाँ, बात तो सही कहे यार, लेकिन ऐसा है, हाँ? कुछ उपाय करे चली तब आगे निकली। हाँ, तो बोलो, बुलाओ गुरु जी का, अपने बुलाओ ऊपर से, ना पूछो का दिक्कत है, कौन मारत है मंतर। गुरु जी। हाँ। का दिक्कत है ये घर पर, तय बताओ तो। आए, आए। लागत है कुछ आए गे सिरे। अब गुरु का आए गे सिरे। ए, हाँ? भैया, हाँ? ऐसा है, हाँ। इनका एक पटीदार है, उन्हीं बियाह इनके काटत है। हाँ, हम जाने थे, हाँ? जाने थे पटीदार हरामी हैं। तब कहने मार मार के लाठी गोड़ तोड़ देत हवे यार। नहीं मार सकी थे, कमजोर है, उनके अच्छा पांच बाबा, लड़के हैं। आगे के बताओ का होई? बियाह तो इनका जान ले होई गवा। हाँ? हाँ? होई गवा? जान ले गाँव के मोरे के पीछे बैठी। चलो बताओ मेहरारू कौन मेर चाही? अरे बाबा, मेहरारू तो लोल लंगर कानी खोदर कौनो मेर मिल जाए, अपाहिज से लेकर कोई कौनो मेर मेहरारू मिले। हैं? चलो, लो बाबा, समाधान करो। अरे यार, बहुत अच्छी दुल्हन दिख रही है यार। हैं? मने बढ़िया एकदम। नंबर 1 वाली यार। अरे? ए, रुको, ये भभूत ले, ये भभूत। अरे रुको, रुको, ऐसे भभूत थोड़ा दे देबो बाबा। हाँ? अरे कुछ दान दक्षिणा जोन होए तोन पहले लेबो कि ऐसे भभूत दे देबो? अरे महाराज, हाँ? बियाह होइगा। हाँ। बियाह हमार होइगा तो जौने जगह कहबो वही जगह पार्टी देब, जवन खाना कहबो तौन खवेबे, जवन कह दियो। अरे तो ये पहले दक्षिणा तो चढ़ाओ कुछ। हाँ। अरे पहले माल कुछ दियो तो कुछ आगे का सोची हम हूँ। हाँ। माल कुछ। हैं? ये लो महाराज। छोड़ो यार, तो यार, का यार? महाराज, चलो, लाओ, डालो। हमार बियाह हो जाए, चाहे बहुत परेशान है। बाबा। अगलन बगलन दो, ले दो, बियाह करन दो। हाँ, ये लो, अपना करधनी में बांध ली हो। ठीक है? महाराज। 1 महीना के अंदर हो जाए, लेकिन मुर्दा फुकावे ना जाए तो बेकार हो जाए। ना जाबे, ना जाबे, ना जाबे। संगे महतारी लड़की ही गाँव, लेकिन जाबे ना। ना जाए, ना जाए। ना जाबे। ठीक है? ठीक है। महाराज, हो जाए बियाह। हो जाए, हो जाए, कल्याण होएगा। तो। अरे हम देखा, बहुत सुंदर है, बहुत सुंदर। बहुत खूबसूरत। दक्षिण माथ तो खाली बैठ के मैदान भी न करी। हाँ। ठीक है? हाँ। दक्षिण मुँहे कौनो काम न करो, अशुभ हो जाई। चलो, हाँ, चलो। लो गुरु, चाप्यो, चाप्यो। माल ले गया, कितना है माल? देखो गिनो। अरे साला रखो, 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 आप भारतीय उठियान। आओ, आओ देखे आगे मोहल्ला में देखे, इनहू लेबो का हो? नहीं, नहीं, छोड़ दे यार, ये मालदार नहीं लागत। ये बिरादर लागत है अपन। हाँ, तुम लोग देखो, ये बुढ़ऊ बैठा है, पेट निकाले लिया, नहीं बढ़िया माल मुद्रा दे हैं, आओ। चाचा जय राम। जय राम भैया। लाओ, गरीब का भेज दो, को 2-3 हजार रुपया दान करो। 2-3 हजार? और का चाचा, ऐसा महंगाई में जनते हो, 2-3 हजार बिना कुछ होते नहीं। चाय पी लो साला तो 100 रुपया खर्चा हो जाता है। फाइव स्टार में बैठ जाता, 500 रुपया कप तो चाय है। चाय है खाली। दारू पी के आए हो का? हाँ? हैं? दारू? मांगे के भीख है, बोले जो है बड़मनई वाला बात। हैं? ऐसा है, कुछ सेर पसर चाउर का हो दे दियो, नहीं तो निकल लियो। ए चाचा, निकल लियो। तोहरे एरिया के भिखारी हम ना होए कि दुई मुठा अच्छत दे दियो, बल लेके चला जाबे। हैं? कम से कम 2051 या 1151 देबो तब जाबे, एमन ना होए तो लाओ गूगल पे डालो, फोन पे डालो। चंदा ले आए हो, चंदा? चंदा नहीं भीख, देखो 2000 रुपया अबे आप एक गाँव में एक जने दीन ही। देखो भैया, दीन होई हम ना दी थे, चलो अपने घरे जाओ। क्या कुछ ना दे। देखो, लिहे बिना तो हम जाबे ना, हमारी तो वसूल है, बिना लिहे ना जाबे, चाहे कुछ है लेके जाबे। का लेके जाबो, कुछ है मार लेके जाबो ना जाबो वैसे तो। का चाचा, तू तो टेढ़ बोलतो भाई, हम एरिया गरीब आदमी मारे का पई हो? हाँ, बताओ हाल, लाओ दियो कुछ। ठीक कहे तो है, थोड़े चाउर लाई थे, ले लो। हाँ, अरे रुको चाचा, का बात, बहुत परेशान लागत हो। का परेशान का कुछ हुआ, खुशी मनाई, कौन खुशी वाली हमरे जीवन में बात है? लाओ, लाओ, बियाह गवन भवा नहीं, का चाची गोहरावत है? बियाह गवन भवा नहीं, किन कोई हइये नहीं, परिवार अकेले रहित है, तब ऐसी नाची अकेले डीजे लगाए के, का करी? बड़ी समस्या है। बताई। यो है बड़े। हैं? ये वहाँ तो माल काटे लायक है, ला बुढ़वा के यहाँ पलझा लीन जाए तो धने लिखा लीन जाए यार, या के। सही का तो बादिम भाग चला जाए, कौन है रुके माल बेच के? हाँ। ए, दादा, ऐसा है। हम तो सोचे ना तोहरा कोई नहीं है, हम दू जन का रख ले, तोहर सेवा सत्कार करब, खाना बनाई खवाई। हाँ। और हियाँ रहा जाए आराम से। हमरे लोगन के कोई नहीं है, ये भीख मांगे फुर्सत मिल जाई हम लोगन का। देखा, ऐसा है, ए धना फ्री मा है, देहे क होई तो भाई भतीज का देबे, तुहैं भिखारी काहे देबे हो? चाचा, देखो, इतना भाई भतीज कह के भए, भाई भतीज कह के भए। भाई भतीज ना होइहैं तब तू कब होबो दादा हमार? ना तुहैं चीन्ही ना जानी। अतना अनाथ आश्रम खुला है चाचा, अगर हुआँ लड़के लोग लौटे, एमे लड़के निकर जाते तो कोई लड़के न लावत, अनाथ बंद होइ जात तो। अरे बंद है मन है, चला, हमें का है, हमें लाना ना किसी को ले जाना। चलो, हाँ, बैठो, ये बनावा। आओ, चलो, ए, आओ। हटे, हटे। हाँ? का समझे है? हाँ? अकेले हैं तो अपने घरे कब्जा कर लेबो? अरे कब्जा कर लेबो? का बात करत हो, राख लो, दुई रोटी हमहू लोग पाइब। अरे आप बनाई खवाई, चले नंबर एक खाना बड़े हरामी लागत हो, अब निकल जाओ, निकल जाओ यहाँ से, तुम्हें भीख भी ना दे, चलो। अरे चाचा, का बात करत हो? हो, बनाई खवाई दे, खुश हो जाए। हटो, हटो, जाओ। अब यहर कहूँ करे तो मारब गोड़ टूट तो हमें 10,000 रुपया दो, 10,000 हमें दो तो हम जाबे। 10,000? हाँ। बप्पा तार कमा के धइ गया है। ले जाओ, वो ले जाओ, बैठे तब तक ना जाओ जब तक देहे ना पैसा, बैठे। 10,000 लेबे तब हाँ, तो जाबे। अबे हम नहीं जानत हो। लाव ना है, राखिन ले कुल का बहुत जो है चिरौरी के हैं। पैसो भी ससुरे भाई भतीज कोई खोत तो है नहीं, सारे धन कई गाहक हैं, जैसे कहूँ धन लिखन तैसे दादा हमें मारि बहाई देहैं, पानी न देहैं एक लोटा। और भला ये अनजान है, क्या जाने सेवा करबे करें भाई, अनजाने आदमी कामे आवत है, जान पहचान कहाँ कामे आवत है। लाओ 5,000 दो चाचा, लाओ 5,000 दो। ए, 5-5 हजार ना देबे, एक चीज तोहरे लिए है। हाँ, बताओ। ठीक है, तू लोग जैसे कहत हो रहे, हाँ। रह जाओ और का, हाँ। रह जाओ, कोई बात नहीं, लेकिन सुनो, सुनो, सुनो। दोनों जून भैया खाना बनावे के पड़ी, बिल्कुल, कपड़ा धोए के पड़ी, हाथ गोड़ हमार सब दबावे के पड़ी। हाँ। चौके पानी लेबे यही बैठ के, एक तिनका न टारब। अरे तू झाड़े नहीं करम, फिर मारे तो धोई दिन जाए। हाँ, सब काम करे के पड़ी पूरा बिल्कुल से, हाँ। तब भैया राख सकित है तू। एक शर्त हमरो है। हैं? ये का सब करे से पहले जतना धन जायदाद है, पहले हमरे नाव लोगन नाव ट्रांसफर करे के पड़ी। हैं? हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। मतलब तू धन का ही गाहक हो, हमार नहीं। हाँ, तो देखिए। कैसे, कैसे तू है? अरे, भाग जा, कैसे, कैसे भाग जा।